इतना गोरू होइ गए बा कि मेहनत ज्यादा पड़त बा, कि ग्राहक आवत त ठीक ही रहत। जय राम महाराज। जय राम भाई। सुने तोहरे भैंस वैंस बिकाऊ बा? हाँ बा, वही बिचाए। का दाम बा ओकर? बा, 35,000 बा। 35,000? अरे देखम ठीक ठाक बा, देखात बा। हाँ। तो बा ठीक ठाक? ठीक ठाक बा। आ चला देखाई दे। चला। तो कम न होए रेटवा? नाही, कम ना होए। रत्तो कम न करबा? नहीं। कौथा आ भैंसी है? पहिले ही है। पहिले है? दूध केतना बा? 5 लीटर बा। ओकर तनिके पछवा छवा देखावा। हाँ, भैंसिया ठीके ठाक देखात हो। ये अखिया में का होइ गए करे? अखिया वैसे बढ़बई की है। हाँ, ठीक ठाक तो बा। आवा हो, देख ले। हाँ, चला, चला, देख लीजिए, जाएगा। भैंसिया ठीके ठाक बा है। तनिका सिंगिया उंगिया हर बार करा। एकई सिंगिया तनिका गड़बड़ देखात बा। कुछ कम न करबा? नहीं। चलो भैया, 35 कहत हैं, 35 कहत ही हैं, 50,000 बचाए के जौन बा दे देब उनका। चला। 50,000 कहत ही हैं। कुछ कमीशन मार के सारे के दाब देवा जाए। चला। हाँ? चला। हाँ। तो भैंसिया देखावा तनिका, छोड़बा के रहत का छोड़बा, जाए दे। जा। आवा हर अगवा से देख ली। देख ले। ठीक ठाक बा, भैंसिया। अरे माई रे, अरे माई रे, माई रे, अरे माई रे। ए भाई, तोहारी भैंस है? अरे माई रे। सोधाई नान का? अरे राम रे, राम रे। शुद्ध के बा। ए भाई, तोहार भैंस हमरे पास का नहीं रे, राम रे, राम रे। ए भाई। ए तोहारी सरकार, तोहार भैंस हमें न चाहे भाई। रहा दे भाई। तोहार भैंस हमें न चाहे। ए भागा हो। भागा, एक भैंस हम न ले। भाई, भैया, नहीं जा। ए, न ले।